इतिहास के पन्ना मा लिखल बा, मेहरारू से केहू ना जीतल बा। हाँ? ई कौन मेहरारू हुआ? गीत गावत बाटे जैसा लागत है कि चिघरती है, चिघरती। कौन मेहरारू हुआ दादा? तोहार आवाज हमें नीक नाई लागे, यही के नाते हम तुहैं मारब। हमार मम्मी कहीं हाँ, अगर तुहैं केहू नीक ना लागा, तो ओका मार के भाग लियाओ। बाद में जौन होई तौन हमार मम्मी देख लीहैं, हाँ नहीं तो। हाँ, साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। पता नाहीं गिरधारी का हाल चाल होई, पता नाहीं हमें ऐसन काहे लागत बाटे कि इनसे जल्दी हमें छुटकारा मिल जाई। आ मिल जाए छुटकारा नीका है बहिनी, ऐसन मनइन के संगरी रहे से बढ़िया बाटे, बिना ऐसन मनइन के साथे रहे। हाँ, अकेले रहे, खुशी रहे, बिंदास ही रहे, सास ससुर के सेवा करे, आ इनके लोगन के बैलाई दे घर से लाठी से मारी मारी। कुछ हो जाए बहिनी, ऐसन मनइन के संगरी रहे से बढ़िया बाटे, ऐसन मनइन से दूरे रहे, दूरे। हाँ, नहीं तो न काम का न काज का, खाली खाली दुश्मन अनाज का, खाली काम काज करत है ऐसन मन। यहाँ हमरे दखिनहा का मेटर खतमे नाई भय, खलासे नाई भय बहिनी, आया नहु आए के टपक परे जमुआ घटनी। हाँ, नहीं तो पता नहीं कवन गुल खिलाए के आहा कि हमार जीजी दखिनहिया मिलही नहीं दियत ही उनसे। उन्हें लागत है हमार दिला टूट जाई, लेकिन नहीं जानत ही दिला टूटे के रहा तब्बे टूटी गवा। अब दिला दिला बचबे नहीं किया त टूटे का। कवनी मारी से रिया तो हिजरा कई पू। हे रुका तो, रुका हो, केकर तू लड़का हो, हाँ? मने आहा तू हमें मारा, तुहे का लागत है तोहरे माई का हम इतने आसानी से जाई दिया भाई? रुका, चाहे जकरे हमानी मेहमानी माई हुआ लड़का, हमरे घरे आई तो हमही के माई के भागते है। लागत है बहिनी हमरे घर के बगलिया जवन सदिया बाटे, वनही घर का कौनो लड़का आ है आए, आ हम मारी के भागत बाटे। आ त का भा टोला पड़ोसी के मेहमान के लड़का हुआ, तुहे छोड़ दिया भाई? तोहर माई दादा कौन संस्कार सिखाए हैं तुहे? परवरिश नीक नाई किए तबे तो आए के मार के भागत है लड़का अब चप्पल से। लेकिन बहिनी, चप्पलवा तो हमरे घर के लागत है, जैसा लागत है कि हमरे बूढ़ा का चप्पल हुए। कहीं जरूर के पूती नहीं का हमरे घरे आई का हमरे बूढ़ा के चप्पल उठा के हमें मारते हो। आज तक हमरे सास का हिम्मत नहीं भा हमें मारे के अपने चप्पल से। तोहार देखा तो ना मन बढ़ा बाटे। आज तोहार हम कान खींचब, आई था, रुक जाओ, रुक जा, तोहरा माई दादा से हम डराब। दहिजर के पूती नहीं का, हम तो कहे नहीं यहाँ बम्बई से हमें पैसा दी है तो यहाँ सरप्राइज दे दीहिन, सरप्राइज। पैसा फूटी कौड़ी नहीं हमरे हाथ में रखे नहीं। अरे दहिजर के पूती मर मर जाओ, तोहरे लोग तो हमें फर्क ही नहीं पड़त। हम पैदा की है नहीं, ना महीना ससतिया से है नहीं, तोहरे लोगन के ना जिंदगी मौत से लड़ी का पैदा की है नहीं, लेकिन तोहरे लोग खाली मेहरी का सुख हेरत बाटे। एक मेहरारू से नहीं सुख मिली, चार चार ठो हेरत है। हेरा, हेरा दहिजर के पूती लोग, देखी तो बाटा मेहररुआ कब तक साथ दियाई। दई दी थे, कुल जाई जतिया दई दी थे अपने पतोहियन का, फिर तोहरे लोग रहे ना लाठी। लाठी? का लाठी सासू अम्मा? लाठी? हाँ रे पतोहिया, लाठी हेरती रहन, कहन कुकुरिया बाटा हमरे घरा दो तीन ठो, उन्हन का मारे खाती। जा सासू अम्मा, तू लाठी हेरत ही कुकुर मारे खाती। हे देखा, पता नहीं केकर बदमाश लड़का रहा आए, हमें चप्पल से मारिस, वो तोहरे चप्पल से सासू अम्मा, तोहरे चप्पल से, तोहरे चप्पल तो हुई देखब तो। अरे हाँ रे पतोहिया, चप्पलवा तो हमारा ही हुआ। तू है सासू अम्मा, अपन चप्पल ना सहज के रखत हो, ऐसा केहू आवा, एरू गैरू न तू खैरू, हम मार के चला जाए। अब केका हम मारी, केका अपन गुस्सा उतारी मारी? कहता तो बड़ा लड़कवा रहा रे पतोहिया। रहा भाटा ये सासू अम्मा, बिन चलत ना है, डेंगरिया डेंगरिया चलत बाटा दहिजर के पूत, मार के भागी से देखा, माई दादा कैसन तहजीब तरीका सिखाए हैं ये। मिल जाए दहिजर के पूती ना, तो उनके माई दादा के जगह ये हम उन्हें संस्कार सिखाइब हम। मारी के। अच्छा, अच्छा, ते चुपाई जा पहिले। ये पतोहिया, बताओ, टोपी तो नहीं लगाए रहा, ऐसा लाल लाल। सही कही सासू अम्मा, पीछे देखे टोपी तो लगाए रहा। अरे हमार दादा, अरे हमार दादा, दहिजरा के पुतवा जौन गिरधरिया लइके आ है ना संगरिया अपने, उहे बेटहनवा रहा लागत है। का भा सासू अम्मा, तू इतना संकोच में काहे है? कुछ नहीं, तहाई चप्पलवा हम्मे दे, चाहे जेकर लड़का परिका रहा होई, हम उन्हें आज मार के सुधार देबै। हमरे पतोह के मारे के हिम्मत कैसे भवनी का? हम तो कही थी जौन चटकीला के बुढ़ऊ के बेटवा के बियाहवा नहीं है, वो नहीं के घर में कोनो मेहमान आए हैं, हम मार के भागे है सासू अम्मा। अगर वहाँ लड़का ढूंढे चाहती हो ना तो वहीं घरे जाइयो। सही कहती हो पतोह रानी, यही लगते हम जाइत बाटे। अगर मिल गई ना भटऊ, त मार के उन्हें और हम भाटा कर देबै। हमरे पतोह के मारिन दादा, आज तक के हम अपने चप्पल से अपने पतोह के नहीं मारे हैं। अगर तू ना मार पाई तो दिल नरम पड़ जाए तो हम बुलाई लिहा। ऐसन टेढ़ी लड़कन का सुधारा भी हमें बड़ा नीक के आवत बाटे। महतारी बाप का गलती होती है। मने बचपन से लड़कन जवन सिखैबा तहने तो लड़का बड़ा होई का सीखी। तब बड़ा होई के जब लड़का कदर नहीं करत रहे, हमार बेटवा बदल गए, हऊ बदल दिस, हई बदल दिस करे लगी हैं। या नहीं, पता नहीं बहिनी केकर लड़का हुआ, जब मालूम होत केकर लड़का हुआ ना तो घुसरी जाते न घर में और उनका लोगन का पकड़ पकड़ भूगुन। फोड़ दिया क्या ने। हाँ, नहीं तो। हे आवा, हे आवा, हलो खाई लियो। मने त्योहार वहार भागत बाटे, जाना था पापा के घर इतना बड़ा बाटे, हेराई जाबा त। इतना ही घर के बगलिया देखे हन बियाह है केहू का, इतना कुल मर मेहमान यहाँ है, वही में हेराई जाबा हमार बेटवा, गुम होई जाबा, गुम। नहीं मम्मी, हम नहीं हेराबे, हमें मालूम बाटे, हमरा मम्मी का नाम झिनका बाटे, हमरा पापा के नाम गिरधारी। अगर के हमसे पूछी केकर लड़का है, तो तोहरा दुन जने के नाम हमें बतावे के है। न मम्मी है तो हमें सिखाई हूँ बचपनिया से। शाबाश, ये हमार वीर बेटा तो बहुत नीक बाटे। तनी घरी में कुल सीख जाते बाटे। कहाँ रहे हो बेटवा? हे मम्मी, वही एक ठो मेहरारू रही, गाना गावती रही ना, हमें ना नीक लागो ओकर गानवा। यही की नाते एक चप्पल बहाई के मार के आ हनुआ का। नीक केहन कि नाई मम्मी? नीक के हमार बेटवा, नीक के हव। हमें मालूम रहा नीक के हन। यही की नाते तो हम मार के भाग गया, हमें देखियो नहीं पाई, पकड़ियो नहीं पाई। हे मम्मी, खियाओ खाना, खियाओ। हाँ, खाई ला हमार बेटवा, शाबाश हमार लाल, खाई ला हाली हाली, खाई। इतना प्यार से रघुवीर का खनवा खियावत है रघुवीर का अम्मा, हमहू खियावो, हमहू का। जा गिरधारी जी, तू बच्चा थोड़ी ना हुआ कीन का, तू तो सयान होई गा, तोहरो हाथ गोड़ है, अपने हाथ गोड़े खाओ ना तू। देखा रघुवीर का अम्मा, तू बहुत ज्यादा है दुखियाई करे लगियो। पहले तो अपने हाथ से हम खाना खिलावती रहियो, देखा तुहाँ खातिर हम कोका कोला लइके आ हैं। ठांकू वीर का पापा, ठांकू। ऐसन कउनो बात ही नाई है, तू हमार मेहरारू हुआ, तोहार ख्याल हम नाई रखब, त के रखी? देखत हू केतना गर्मी है, देखत हू ना। ए रघुवीर का पापा, जब से यहाँ आए हैं ना, मार पसीना तर तर होई जाती है। दिनम दो दो बेरी नहाए के परत है रघुवीर का पापा। लेकिन अब का करी हम, नहाए त परबे करी। तोहरे घरे ना एसी है, ना कूलर है, पंखा है त वह छकाए रहत है चच्चर मनई। यही की नाते वह कपड़ा का बियना है, वह हाँकती रही था दिन भर। का करी और का कह सकित बाटे, केहू कुछ बोल नहीं सकित है। बोल देबे त हम ही बुरी रहबे रघुवीर का पापा, काहे कि हम दूसर मेहरारू होई, तहार पहिल के मेहरारुआ त तहार ललकना हुआ। कुछ नहीं, तू हम पसंद कई के बियाह तुमसे किहन, ललकनी से बियाहवा हमार माई दादा करे रहीन, त वनही लोगी लइका ललकनी कर हैं। हम तुहें पसंद किहन, तुमसे बियाह हम करिहन, त तुहें लइका हम रहबे, जानी? कुछ हुआ त अपने पसंद का बतिया कुछ और रहत है। लेकिन तोहरे ललका मेहररुआ के नाई देखेन, ललका दीदी हई कहाँ? ए गिरधारी जी, अगर वह सुंदर होई हमसे ज्यादा, तो तू उन्हें पसंद करे लगबा, हमें फिर भुलाई जाबा। हम भुलाई जाब तुहें? ऐसन दिन नाई आई, चाहे मनिका में हीरा मोती जड़ा रहा है, वह हमार माई दादा उन्हें पसंद करी, हम नाई पसंद करब। केतना गोरारू हमरे घर में, केतना सुंदर हुआ मेहरारू हुआ, तब उन्हें हम पसंद नाई करब। का भा हमार मेहरारू, का भा मुँहा काहे बाइलियो? मुँह ना बावाओ। क्यों नाई हमन के रोके टोके वाला बाटे? अगर हमन के बीच में केहू आई, तो वन्ना हम छोड़ब नहीं। चाहे उ हमार अम्मा काहे ना हुए, अपने अम्मा के हम नाई छोड़ब। ऐसा ना बोला गिरधारी जी, उ तहार अम्मा हुए ना, अपने अम्मा के ऐसा नाई बोले के चाहिए। बोला दे मम्मी, बोला दे। तू ही तो कहत बाटू दादी नीक नाई, दादी चुड़ैल हुए, डाइन हुए, और तय और दादी बहुत ही रद्द ही। हाँ, अच्छा, हम एतना रद्द हन कि तोहरे लोग मिली के हमार बुराई करत हो। लागत है सामत या है हमार। हे मम्मी, और तय और पापा कहते रहिन, अगर दादी हमें बोलिए डटिए ना तो पापा से बताई देबे, पापा उनका इज्जत बनाई दी है, इज्जत। अही रे हमार ददाई, हम इन्हें पैदा किहन, हम, आ ये हमार इज्जत बनाई है, दही जुरु का पूत, सुलुंठ का चलव नाई जाता, तुहें भगवती माई समेटती नाई दादा, किया पर है तोहरे अम्मा, रुकी जा, रुक जा, दही जुरु का पूत, या जे तुहें मुआई ना दिहन, तो हमहू तोहर अम्मा नाई, रुकी जा। मार खाबा, मार खाबा तू हमरे हाथे? अरे तू हमरे हाथे मार नाई खाए इतना रोज से ना, एक नाता तू चर्बियान है, चर्बियान। यही गर्मिया में माई मारी जाए, सुलुंठी जाए। बम्बई से आवत रहे, कहाँ 20,000 रुपया दिया बाई। आ घरा आई के महतारी के अपने छोड़ के मेहरारू कोका कोला पियावत है वहाँ भगवान मेहरारू। भगोड़िया भतारी काटी, ई आए हमरे घर में टूट डारे आई है। एक बेरी चली गई, दोबारा आई गई दोबारा। पता नहीं का मिलत है हमरे घर आवे और जाए। का भा मम्मी, का भा? आज तुहा मार मार के मुआई देबै, मुआई देबै। अधमरा ना किहन ना त कहो गंगाराम का बिटिया कहे कब रही। हमरे पतोहन का खुशी नाई मिला जब से यहाँ आई हैं। सुख बेचारी त पइबै नाई किही। अगोड़ी भगोड़ी का लइका दही जुरुक पुत भगतई रहत हैं। एक बेरी लइका भइलाई दे हैं, यस करिया, वस करिया, दोबारा फिर ले आई। अम्मा दोबारा कैसा ना लाई? वो हमरा लड़िका पैदा किस त हम ओका काहे ना लाई अम्मा, काहे ना लाई? जब घरा से बम्बई जाती रहे कमाए, तब भौकार छोड़ छोड़ के अरुआवती रहे, हाँ? छोटका लड़िका भय रहे, अरे हमारे मेहरारू तोहरे बगैर नाई रह पाइबे। अब आज, आज तू दूसर मेहरारू लइया हो दही जुरु कई पूत। आ यका तू भगोड़िया के लइया बाटे, तब कहत बाटे तू ललकनी हमरे लइके आहन, ललकनी के हमरे राखी वका। अरे उ देखिस नाई अबहिन तक का, नाई त हम चप्पल से मारी थई ना, उ जहर पियाई देवती जहरी। उहा जबरदस्ती चोरी चुप्पई नाई। हाँ, डायरेक्ट नाहीं, चाहे केहू के ऊपर गाड़ी चढ़ावे के हुए, चाहे केहू के मारे गरियावे के हुए, डायरेक्ट मारत ही, पीटत ही, कुछ हुए अंजाम ओका परवाह नाहीं। एतना मजे मजे मारबू सासू अम्मा तो कैसे पता चली? कस के मारब ना, तुमसे हो पावे ना तो हम्मा दे दे चप्पल, अब्बे देखा चप्पल आई दी। बड़े जने हुए तनी भर तहजीब तरीका हमहू देखाई दे बाटे, नहीं तो ऐसन मनइन का ना शैतान कहे के चाही, शैतान, इंसान नहीं। हाँ सासू अम्मा, हम तो बड़ी हयन ना, अगर तोहरे हाथ में ना दम होई तो हम्मा दे दिहो, हम्मा दे दिहो, पीट का बहाई दिया बाई। बहुत यहाँ अपने आप के हम बन। ए बुढ़ी, ए बुढ़ी, हमरे पापा के छोड़ा, छोड़ा हमरे पापा के, नहीं तो हम मुआई देबै। जानी बुढ़ी, ए बुढ़ी, तू बहुत खतरनाक ही बुढ़ी। हमार मम्मी कहा थी, ई बुढ़ी जल्दी से मर जाई, तो हमन का जमीन जायदाद मिल जाई हमन के। हाँ, तो हम राजा महाराजा घतनी रहबै। बुढ़ी कहिया तू मरबू, बुढ़ी कहिया तू मरबू? ऐसा ना बोला बेटा, ऐसा ना बोला। काहे ना बोली मम्मी? हम तो बोला बे। ई बुढ़िया हमरे पापा के मारती। ए बुढ़ी, जल्दी ते मर जाबे, तोरे जान नावे का हिस्सा बाटे ना, हिस्सा बखरा कुल हमरे पापा के नावे आई। हमरे पापा के नावे से हमरे नावे, फिर हम हमार मम्मी ऐश करबै ऐश। पिल्ला भरे के बाटे नहीं, केतना बोलत है रे दखिनाही। हमें याद है जब हमन के लड़िका अत्तती अत्तती रहे, तब बोली नहीं, मुंह से गड़ियाती रहा दादा। हाँ जीजी सही कहती, बहुत ज्यादा ही बोलत है बकर बकर। करे, ते बम्बई से आया है, हमें जहर वहर पियावै का? हाँ? हम मर जाब, फिर हमरे हिस्सा बखरा पे त राज करबे, तोर हई भगवड़ी मेहरारू राज करी, हाँ? आ तोर हई नाजायज लड़िका राज करी। ऐसने ना बोले अम्मा, ऐसने ना बोले। उ लड़िका हवा करे बतिया पर काहे ते गौरी करती है। बच्चा है अम्मा, बच्चा है, ते देखत ना है कत्ता से बड़ा है। हाँ, उ तो भाटा ऐसा है, लेकिन जबान तो ओकर लम्मी है। हाँ, एक हाथी का देखत है कैसे बोलत है। तड़ाका आखिर में तोन्हरे सिखाए है, या तोन्हरे ओकरे समनवा बतुआत है, तबई तो उ कुल बोलत है, ना पिल्लवा का बोली। आ तू एक ठो कहावत ही नहीं सुने हो, बच्चे मन का सच्चे, तो सही बात है। बच्चे जवन सुनत ही हैं छोटे रहत है ना, उहै कहत हैं, वह अपने से ना मनगढ़ंत कहानी नहीं बनाई के कही है। लड़का झूठ नहीं बोलत है, जवन महतारी बाप के सुनत है, बतुआत देखत है, उहै बोलत है। तो मतलब ते प्लानिंग कई के आ रहे हमें मारे खातिर। ए अम्मा, कुल गलतियाँ ही झिनकनी खइहै, सिखाइस पता नहीं का हुआ का। हम कुछ नहीं कहेन अम्मा, ते हमार सबसे प्यारी अम्मा हुआ, हम तोका काहे मारा? हे हमार सासू मम्मी, ई लड़िका है बहिन का माफ कइ दिया। टीवी उवी देखत है, टीवी उवी में देख के सीख लिहिस मम्मी जी। हाँ, लड़िका हमार नहीं टीवी देखत है, हमार लड़िका तो जवान होई गा 20 साल का, लेकिन आज तक नहीं कही दादी तू मरी जाबू तो हमार होई जाई तो हट जाई जाती। ए जीजी सही कहियो, हमार कलुआ देखत हो कौनी मेर का है, लेकिन आज तक नहीं बोलिस कि दादी तू मर जाबू तो जमीनिया जायदाद तो हमरे होई जाई, हम मौज करब मौज। हमरे इतना इतना नाती है, इतना इतना पोती है, लेकिन कौनो नहीं बोलिस ई करबे ऊ करबे। आ तू दहिजरू के पूत चाहे जहाँ से उठाए लाओ कूड़ा करकट मई के, इन्हरे दूननी के, आ लाइके हमारी घर गंदा करबा। हमारी मेहरारू हमार लड़िका हुआ, तोरे घर गंदा हुआ था, मत आज के आजा हमरे चला जाब घर से। नहीं गिरधारी जी नहीं, हमरे कहूँ नहीं जाबे। उ त कहत ही नहीं जाबे। का सही में प्लानिंग कई के आ रहा कि अम्मा के मुँह आई दिया? शुक्र मनावा बाप तोहरी घरे नहीं है, नहीं तोहरे लोगनी का नेबुआ नुआ या चिखौते या चिखौते ना कि बस कब चीखा ना हुआ। हम तो ई सोच के संकोच में हयन कि अगर ललकी के पता चला तो ई कर्मवा कई के आ तो ललकी कवन मेर का रिएक्शन दी, तुहै मारी या जान से मारी। का कहत है अम्मा? जान लियब खेल थोड़ी ना है। अच्छा, लेकिन अगर ललकी गुस्सा आए, अगर तुहै मारिस, चाहे जान से काहे ना मारिस, हम बीच में नहीं आइबे। हम भुलाए जाब कि तू हमार लड़िका, हम तुम्हें पैदा किया, 9 महीना कोखिया में रखे रहे हन। हाँ, नहीं तो कहे कि करनी के फल सबका मिलत है, जवन मनई बोवत है, उहै काटत है। हाँ, अब खास कह के है भगोड़िया, ये का ये पता चली कि केकरे चंगुल में आई गई। एक बेरी पिंजड़ा से जब बचिका शेर भागत है ना, तो दोबारा पिंजड़ा देख के भागत है। आई तो जानबूझ के फिर से आई गई शिकार हुआवे। खाली तोन्हरे इतना समझ लियो, तोन्हरे शिकार हुआ, हमार ललकनी हुआ शिकारी। अब की तोहरे लोगन का प्लान तोहरे ही परी भारी। हाँ, नहीं तो।